चटकीला बहिनी, कइन दीत बाटे, अपने घर का काम करे में कौन बुराई बाटे? और उन्हन दोनों मिली हमसे छोट बाटी, और कइन देबे तो कौन बगत बाटे? बड़ी बड़कवा बाटी, घर के कमवा लेके नाई चलबे, घर जिम्मेदारी हमरे ऊपर बाटे इतना कुल। अगर जो हम नाई करब तो के करे आई? अब उन्हन दोनों नई नौहार बाटी, वही नई नई बियाह के आई बाटे, काम धाम नाई करे जानत बाटी, तो बहरवा वाला कमवा हमही कइ दीत बाटे, बहरवा बर्तन वर्तन लाग माज दीत बाटे, और घर के अंदर कमवा तो उन्हन दोनों करते बाटी। अब तू बहरवा बैठी बाटी तो का देखो कि उन्हन दोनों घर में का करत बाटी, का नाई करत बाटी। और अपने घर के काम करे में कौन बुराई बाटे? चाहे वही करे चाहे हम करी, ओमे कौन मतलब बाटे? करत तो बाटिन कमवा क्यों ना क्यों। अरे ए जिज्जी, हमार अइसन कहे कौनो मतलब नाई रहा। हम एका कहत रहन कि जैसे कौनो काम धाम होत है, बूढ़ा तुरंते तोहे बोलत ही, वही दुजनी नाई कहती। अगर जो कौनो गलती हो तो तोहरे ऊपर चिल्लात बाटी, वही दुजनी को नाई कुछ कहती। अब नई नौहार बाटी, 2 साल होइ गए बियाह भए, और नई नौहार बाटी। अब यह कही बाटे तो तोहे बुरा लाग जात बाटे, लेकिन तोहरे घर का मैटर हुआ, तोहरे घर का मामला हुआ, तू ही समझो, तू ही जानो। हमार कहा फर्ज रहा, हम कहि देन, बताई दिहन। अब आगे जौन मर्जी कहे तहर तवन करो। अरे तो बहिनी, तू ही एका जान लियो, घर के बड़ी बड़कवा बाटी हम, कौनो गलती वलती होई तो बूढ़ा हमें बोलिहैं कि वही लोग कहिए बोले। आय, हम बड़ी बड़कवा बाटी, हमार समझावे का फर्ज है, हम ना समझाएं समय पहिया तो गलती हमरे तो भवा। अब बोल नाई हम खावे तो दूसर खाई, एका बताओ तनी से तू। हाँ तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और बहुत मजा आवे वाला है। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन मिले। अरे तो जिज्जी, एक चीज और नाई सुन पाई बाटे। हाँ जिज्जी। अरे नाई नाई, बताओ चटकीला बच्ची, बताओ बताओ, का कौन ऐसन बात बाटे? अरे जिज्जी, एक दिन देखेन बाटे गौवा में आ रहा एलआईसी बीमा वाला, और बूढ़ा तोहरे लइके पैसा पहुंची रही दादा, एलआईसी करवावे अपने दोनों छोटकी पतोहन के नावे। और कराई, हम पूछ लिहन दादा कि का बा मोटका जिज्जी के नावे काहे नहीं करावत बाटे, उनके में कौन बगत ऐसन बाटे? तो का कहा थी, अरे हटाओ छोड़ो, जवन तुहू कहत बाटी उनके नावे करावे कहिया, इन्हन दोनों हमार निक्की पतोह हो छोटकी, इन्हन के नावे कराइब हम, और उनके नावे वावे नहीं करावे रहे, वो नाव ना लियो उनके। यानी वैसे बोलिन दादा, हमार तो करेजा फाट गवा एकदम से ना। ए देखो चटकीला, हमार वाली तू सुन लियो अब, चाहे बूढ़ा हमरे करावे ना हमरे एलआईसी, और चाहे ना करावे, चाहे धन जायदाद दिए और चाहे ना दिए, चाहे कुलिये लेके जाए उन्हने के सौंप दिए, लेकिन यक्का आखर हम कहे ना या बूढ़ा से ना कि हमें काहे नहीं दिहू, समझ गई बाटे? ना एको चक्कर हम पूछे जाब कौन वजह रहा, कौन गलती रहा हमार। अरे उनके हो, उनके मना काहे केहू के दिए, उनके मना काहे ना केहू के ना दिए। हम अपन तो पूरा काम कइके दीत बाटे उन्हें, उन्हें नीक लागी तो वो देबे करिहैं। ए, लेकिन जिज्जी कहाँ तक सही बाटे कि इंसान अपने हक खातिर लड़े ना, अपने हक खातिर बोले वाला है ना? हाँ बताओ, कहाँ तक ठीक रहत है? इंसान वहीं तक सहत है जहाँ तक सहत क्षमता होत बाटे। अब दिन भर देखित बाटे काम में तो जूझी रहत हो, काम करत रहत बाटे हो, आय? और संझा कहिया अपन तोहे इज्जत ना मिलेगा जो घर में, तो नीक लागी तोहे? नाई नीक लागी। और वैसे इहो समझो, जिंदगी भर पूरा एकदम मेहनत करो, घर के जिम्मेदारी लेके चलो, और घर में बाद में हिस्सा ना मिले, तो का मतलब निकले वाला है? देखो चटकीला बहिनी, हम्मे ओकर कुल के टेंशन नाई बाटे। हमरे कलुआ बप्पा बाटे, बस इतने काफी बाटे। बहुत कुछ वो कह दे हैं हमरे लिए, जान पाई बाटे। और छोड़ो, हटाओ घर दुआरे की बात, और बताओ अपन हाल चाल। तब बनवे देखित बाटे एकदम से ना, हई नाई करती, हूँ नाई करती, बूढ़ा आई में करती, छोटकी ई में करती। अरे हटाओ, छोड़ो, क्यों कौनो मेन भी करत हुआ, हम का करे, तू का करती, ये का देखो बहिनी, दूसरे घर के मामला ना देखो, दूसरे घर में का होत बा, का नाई होत बा। अरे बहिनी, हम का कर दे, केहू घर में टांग पसारे, लेकिन तब देखे ना, हम अपन सखी मानत रहन, तो यही नाते तुमसे हम बताई दिहन, नहीं तो हमें कौनो गर्ज नहीं पड़ी बाटे, केहू घर के बात ले चली, हम केहू से काहे जाई, इतनी नहीं हुआ बाटी हम। अरे सखी हो तो का भवा, ओसे कौन मतलब बाटे, तुम केहू घर के बात तू कहबू, यस बाटे, वस बाटे, क्या? अरे केहू घर में कुछ भी हुआ तो कौन प्रॉब्लम, कौन दिक्कत बाटे, वो कुल बिना जाने बूझे तू खाली खालो केहू के ऊपर इल्जाम लगाओ तो ठीक बात है, ये का बताओ तनिक तो? अरे मोरे राम हो राम, अरे मोरे दादा रे दादा, ई का हो ददई, ई का हो बनवारी भैया, ई का हो दादा, हमार तो करेजा फाट गवा देख के ददई हो ददई। अरे के कहीं से ये तोरे साथे हसर ई दादा, मुँह उहाँ का एकदम से नक्शा बिगड़ गया बाटे ददई। अरे का भाई चटकिलिया, का भाई, का देख ले तो ई मेर मुँह चियारत बाटे, एकदम से चिल्लात बाटे, आय का भवा? अरे ये मोरी जिज्जी, तू तनी सब पिछवा घूम के देखो का भा, अब्बे तोहर करेजा जुड़ाई नहीं, तोहर करेजा फाट जाई एकदम से ना दादा। का भवा, पहले पिछवा तो घूम के देखो ददई। अरे मोरे राम हो राम, अरे दादा, ई का भा कल्लू बप्पा, आय, का भवा ई? अरे दादा, ई रे का बताई, मुँह के देखत बाटे, नक्शा कौन में बिगाड़ दे बाटे, पहचाने में नहीं आवत बाटे। कवन किहिस, कवन किहिस दहिजरक पुतवा तोहरे साथे ई मेर हुआ है, कवन किहिस बाटे? सही सही बताओ कल्लू बप्पा, के मारिस बाटे तुहे, के मारिस बाटे हैं? अब ओकर दहिजरक पूत के हुरमतिया हम ना बिगाड़ी तो ही लगे हमार नाव नहीं मोटका। अरे मोटकी, मारिस तो हम केहू नहीं बाटे, और मारेन तो हम बाटे उन्हन कहिया। अब उन्हन का रहा कि पाँच छह मिला रहिन, हम रहन अकेल है। मारेन तो उन्हन कहिया हम बहुत बाटे, लेकिन तो मार हमहू खाई गएन, अकेल होए के नाते। लेकिन उन्हन कहिया हम बहुत मार दिहे बाटी। का बताई, हमरे गोड़ा ओड़ा में ई मेर चोट लाग गया बाटे कि तुमसे का कही, हम चल नहीं पाइत बा। कौनो मेर लंगड़ाए लंगड़ाए तो हम आई बा दादा। अरे अब का कही हम। अरे भैया का बताओ, कौने बदे झगड़ा आई गया रहा, कौने नाते भाई के काव बोल दिस रहा, काहे तू मारे गए उन्हन कहिया, उन्हन तोहे काहे मारिन वारिन? अब कौनो बाता सुनी कहानी भई होई तब तो झगड़ा भई बाटे, वैसा अन्नासे में झगड़ा तो है नहीं जाई। कौन ऐसन बात हो गया दादा कि हमें मारपीट हो गया है? अरे अब का बताई तुमसे, वही चकरोटवा पर रहन हम खड़ा, और तीन चार मिला और रहन, कुल मिला हम्मे चढ़ाए दिन, कहिन जाओ भैया, पैरवे ले आओ, थोड़े ठंडी बाटे तापा जाए। और हमरन के चढ़ाए चला गए ददई लावे पैरा, और जौन एक पैरवा रहा उन्हन सारे हमसे खुन्नस खाए रहे एकदम से ना, पैरवा जैसे उठाएन तैसे लाग मचिसिया मारेन, तैसे उन्हन पहुँच गए। अब हम मार मारिन हम्मे पहले तो का बताई, फिर लाग गुस्सा हमरे टारेन गन्ना, तूरेन एक ठो गन्ना, देह गन्ना, देह गन्ना मार के तूर डारेन एकदम से ना वही लोग। कई तो हमरे पहले न पहल चोटिया लाग बा, भैया बाबू करत की रहाई दियो भैया, पैरा एक ठो खाली खाल फूंकेन बाटे, काव कह दिहन हम, लेकिन उन्हन हम्मे बहुत मारिन। ओकरे बाद जब हम गन्ना उठाएन तो तूर दी गन्ना, लेकिन तो वही लोग भाग गए। आय दादा, बहुत पिरात बा दादा। अरे चलो, चलो, ठीक बा, कौनो बात नहीं कल्लू बप्पा। अब झगड़ा झंझट होई गया बाटे तो ओका वापस नहीं ला सका जात बाटे, ठीक नहीं कह सका जात बाटे। चलो हल्दी दूध गरमाई दी, ओका पी लियो और आके मलहम वलहम लगाई दी। और चलो आराम करो, ऐसे बाहर वाला खड़ा रहत रही, नहीं तो और पीड़ा अब छिटकी और पीड़ा करी। चलो, चलो, चलो अंदर चलो। अरे कहो मैडम जी, हमको तो लग रहा है बनवारी के घर यही है। देख रहे हो, आदमी का मुंह भी टूटा फूटा हुआ है और झगड़ा झंझट करके आया भी है। मुझे तो लग रहा है यही है और यही बनवारी भी है। अब क्या बताए, कंप्लेन लिखा के वो लोग चले गए, कोई फोटो वोटो वगैरह दिए भी नहीं, घर भी नहीं बताए, घर कहाँ पे पड़ता है, खाली गाँव का नाम बताए दीन और पूछत पूछत तो घरे पहुंचेगा बाटा इनके। का बात बाटे साहब, केका हेरत बाटे हो? केका चाही? अरे नाव गाँव हुआ कुछ तो बताओ, उनका हम बुलवाई दिए। अब बैठो, चाय पानी लेके आई हम। अरे नहीं नहीं माता जी, हम लोग को चाय वानी नहीं पीना उना है। आप ये बताइए कि बनवारी किसका नाम है और ये बनवारी घर है कि नहीं? अरे हाँ हाँ मैडम जी, ई बनवारी के घर हुए और बनवारी हमरे बगली खड़ा बाटे। ई बनवारी के घर हुए। बताओ कौन ऐसन दिक्कत परेशानी बाटे, कौन ऐसन गलती कर दिन दादा? देखत बाटे गाँव जवार वाले मिलके सब दिन बहुत मारिन बाटे यार। कंप्लेन लिखावे हमरे सब ना आवे कि चलो गाँव का मामला बाटे सुलट जाई, लेकिन तब का बताई बहुते मार दिन बाटे। अरे बताओ तुम मुझे पहले ये बात कि मारे ये हैं कि वो लोग इनको मारे हैं, मामला क्या है? अभी मेरे पास कंप्लेन आया था, एक आदमी का गोड़ टूट गया है, एक का मूड़ फूट गया है, एक का हाथ टूट गया है, एक का 24 ठो दांत टूट गया है। अब बताओ मारे ये गए हैं कि मारे वो पांच छह आदमी गए हैं? ये अकेला इंसान उन पांच छह लोगों को कैसे मार सकता है? हमारे यही पल्ले नहीं पड़ रहा है गुत्थी। अब बताओ। देखो भैया, अकेला ही मिलके तू पांच छह आदमी का मार पीट के आयो बाटे, तू कहत बाटे कि हम सब जने मारिन बाटे। अरे वही लोग का हम हालत देख के आइत बाटे कि कौन मेर बाटे, मुँह वहाँ एकदम बैंड होई गए, देखे लायक नहीं बाटिन। हाँ, कथुआ लेके मारो बाटे बाबू। हाँ, बताओ भैया तनिस तो। अरे साहब, बहुत बड़ा गुंडा बनत बाटे ये। एक चक्कर लेके चलो थाने वहीं, अब जहाँ पुलिस का डंडा पड़ा ना, तहाँ कुल अकिल ठौरी हो जाई। देखो तो कौन में तनियान खड़ा बाटे, जान पड़े कहाँ का डॉन हुई है। अरे मैडम जी, हमें तो लागत बा दाल में कुछ काला है। जवन मेर में मारा गया है ना, हमें तो नाई लागत ये अकेला इंसान उन्हें मारे होई। ये हमें कौनो औरो मामला बाटे, ये केस का जांच पड़ताल करे के पड़ी अच्छे से ना, हमें लागत बाटे। हाँ, काहे से अकेला इनके बस का तो है ना कि पांच छह आदमी के जौनी बुरा से मार गए हैं, वह बुरा से क्यों मारे वारे हुए। ये साहब जी, हम आपसे सही सही बताई दी, तो हम एक ठो गन्ना लेन रहा, तूरेन रहा, वही गन्ना लेके मारेन रहा। अब गन्ना से केका कितना चोट लाग सकत है, आपे सोच लिया जाए। ये का हम सही सही बताई दी बटन आपसे ना, और हम ज्यादा कुछ नहीं केन रहा। और ढेर ढेर नहीं, पाँच पाँच छह छह गन्ना खाली खाल मारेन रहा। अब कहूँ वो लोग का और झगड़ा भय हुए, और हमार नाव लगावत हुआ तो अलग बात बाटे। हम खाली खाल गन्ना ले मारेन रहा, और गन्ना का छेह पड़ गए हुई, टूट फूट कहूँ नहीं हुए सर जी, खून नहीं निकरा रहा। चलो ठीक है, चलते हैं, लेकिन तो इस केस की जांच पड़ताल करेंगे, तुमको जब भी थाने आना होगा आना पड़ेगा, एक बात ये तुम जान लो। अरे ठीक बा साहब, एकदम ठीक बा, आप जब कहो तब थाने पे यहाँ हाजिर रहिए। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए होई, तो वीडियो कैसा लगा कमेंट करके बताओ जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर दिया जाए। तो आज का वीडियो बस यहीं तक, तो मिलते हैं अगली वीडियो में। जय हिंद, जय भारत।